बताई गोसैया काटा, भाटा एक पेड़ लगाए रहे, जरि बरि के का जनी कवन भतार काटी में नजर टोना लगाई दे, पतिया का पतिया सुखाई गया, न फुला न फरा। हाँ, एस एस हमरे गाँव मेहरारू अहिन। ए पतोहू, पतोहिया। का भा अम्मा? का बहिनी, खाना उना बना कुछ? हाँ, बनब दाल, चावल, सब्जी, रोटी। हे बहिनी, जा कुछ बढ़ाई के बनाई आवा जानू। काहे के अम्मा? अरे, बड़की पतोहिया आवता। फोन आई रहा का? हमरे लगे फोनो लगाई आई? हमरे लगे फोन नाई आए रहा, खड़कू के पतोहिया के लगा आए रहा। अच्छा। जहाँ फोनवा ओकर आवत, जहाँ उठत बैठत रही। अच्छा। हाँ, उ हमरे लगे फोन लगावत, इतना जरत वही, उही बगले से पता चला हम्मई। जा बहिनी, कुछ बढ़ाई के और नीक नेवर बनाई ना आऊ। ठीक बा अम्मा, बढ़ाई नहीं देत इतना दिन से आए त कहे, "इहे दाल चावल सौन के धरे हईन।" तब का खइही, मेवा खइही का? अरे बहिनी, तू अपन कर्तव्य निभावा जानू। देवरान हऊ, देवरानी मतिन अपन बनाई खिया न, जिसे आवे पूछा पाछा, और जा बढ़िया से पूड़ी और सब्जी बनाई आवा। ठीक बा अम्मा, बनाई देत हाँ, जा निक निक बनाई ना आवा, अउतई होए, रास्ता में होए, ज्यादा देर ना लागे। जा, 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 जा बनाई ना आवा, हमहू अउतई है, चला। इसीलिए बोल रही थी कि गांव में मत चलो, मत चलो, कूद गए गांव में। चुप रहा ना, वहाँ बताई तुम्हें। हाँ, क्या बताओगे? अब मुड़वा तोप ले माई भाई है, मुड़वा तोप एके। क्यों मुड़वा तोप लूं? किस लिए इतना बढ़िया बाल बनाई हूँ तोपने के लिए? का कहीं? हाँ, क्या कहेंगे? कोई बाल नहीं देखा है क्या? अरे बुढ़ऊ हैं तो और। टकला हो गए, उनके सर में तो बाल नहीं है, उनसे देखा नहीं जाएगा, ढक लेती हूँ। दुष्ट कहीं का। कहाँ गए? जेठउत बेठउत। जेठउत कौन है? बड़ा तो तुम ही हो। कितना नगद देखत है, घर दुआर बाटे। तुमको ही अच्छा लग रहा है, चाटो वहीं। इससे अच्छा अपना मुंबई का फ्लैट है, भले किराया पे ही है। साला 10,000 डिपॉजिट, 5,000 भाड़ा, नाला सुपाड़ा, इतना इतना पानी वहाँ भी हो गया है। जिंदगी भर पंखा क हवा लिहे हऊ, यही हवा देखत हऊ। कितना सुंदर ये हवा चल रहा है कि लू चल रहा है? लू चलता। दुष्ट कहीं का। फिर मुड़वा तोपे के। ले, ले, ले। हाँ, ऐसे चल। हाँ, गिर पड़ूंगी अभी तक। उठाओगे, मैं नहीं ढकूंगी मैं। अरे? हाँ, चलो। बाप रे बाप, ये लोग देखो घर बनवा लिए, ऊपर से ये लोग हम लोग के आगे रोते रहते हैं कि हम लोग के पास पैसा नहीं है, पैसा नहीं है। बन तो गया घर, कहाँ से बन गया बताओ? अरे तोहरी की नाईं 10 किस्म क्रीम ना लगावती सब। हाँ, तो मैं अपने कमाई का लगाती हूँ, घर पे बैठ के मसाला पैकिंग करती हूँ, तुम्हारे से क्या ही हो जाएगा? बड़े आए। बहुत मसाला पैक करत हू, हम देखित नाहीं तो हैं। देखित नाहीं तो दिन भर में पाँच दाईं क्रीम पाउडर लगाए लगाए पोतबू, बतावा। हाँ, तो क्या हुआ? चलो। का भरे है बैगिये में, इतना वजन बा? पकड़ो मुझे पहले। पहले तोहे पकड़ी, बैगिये पकड़ी? पहाड़ की कौन बोला था पहाड़ बनाने के लिए यहाँ पे? जौन तू चढ़ ना पावा, ना तो बनवाए। रुको जरा, इधर सुनो, कोई आया तुमको लेने? बड़ा भाई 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 करते हो, बताओ। का करी, बिजी होई थे। बिजी होई। रुको, गेट बंद कर दूं, अभी पड़ोसी आ जाएगी, मिठाई मांगने लगेगी, बंद कर देती हूँ। जानते तो हो ही, मुंबई से हम लोग आते हैं नमकीन मिठाई लेके। हाँ, हाँ, नमस्ते भैया। बस करम बा, कुकुरवा खेद ले आवा। देख रहे हो, इतनी सुंदर हूँ, सब मुझे देख के नमस्ते कह रहे हैं। हाँ, तू तो बड़ा सुंदर हो। मेरी तो बात ही अलग है। हाँ, मुड़वा तोप ले। मुड़वा तोप ले, अभी मारूंगी ना। चलो। अब। आइ गइन महारानी, जिउ जुड़वावा आइ गइन, रुपये ढकेले गए हैं भतारे के साथ ही। माई पालागी। का करी पालागी, तोहर ओढ़ी के बिछाई, मेहर पाइ गया, भुलाइ गया। काहे इतना खिसियान है? काहे ना खिसियाई जाई? मेहर लइके चला गया बम्बई दिल्ली करइ लागा है, माई के याद करे एक्कौ दिन। गोड़वा धइली। गोड़वा नहीं, वो रख लूंगी, इसीलिए बोल रही थी गाँव मत आओ। देखो, तुम्हारी माँ है एक सौतन। अरे बाप रे बाप, देसी चिरैया मरेठी बोल, का रे, कैसे बोलत भी? कैसे बोलत आ? ठीक कवन संस्कार देहे? अरे, उन्हा कैसे बोलो, ये है, चुप रहो। अब वहाँ पे इतना दिन थी, बोलते बोलते मेरा आदत हो गया। किधर गई रे छोटी? अरे बाप रे बाप, एकर त बोली भाषा भेषा कुल चेंज होइ। का रे, ई गाँव आहे, शहर नाई आहे कि लैट्रिन में हगबे और घरे में खाबे। त का करी रे? अरे बाप रे। का करे मुँह लगावत है इतना? पानी वानी ना पूछ सकत हऊ? का रे भगवती काटे, तोहे माई भगवती ले जाए। कहाँ गई छोटकी? का रे, ई आए हमार गोड़ ओड़ धारे? हाँ? अरे बुढ़वा, एकर हम सास है कि हमार सास है? अरे रहइ दे, रहइ दे, रहइ दे, रहइ दे। आ ये गोड़ छुअत है, डेरवावत है। ये बोलो ना, पैर छुआना ही नहीं है तुमको। अरे तऊ, आए के खटिया मचक्का बैठ गया, उहे बार झोटा खोले। बेबी, इही के नाते तोहका हम कहत रहे, पहिले चला ससुरारी, कुल माल धई आई, तब यहीं आई, तहिन कुकुर एस कूदा रहे। बाबू, जा रे बबुआ, का करे नहीं चला आए रे? कर, जाने? हाँ, तो बेटवा पतोह के प्यार देख के तोहे जलन होत का? जलन नाई, तोहर चकिए सहुरवा। तलाक दइ देई, तब खुश रहबू। ई के ना फाटा ताटै तोहर बेटवा हमें लेके परदेस में रहता त। का रे? का फाटे के बा? दुन्नू मेहर भतार ओतना कई साल से आज रहे, रुपये पैसा को भेजे? केथा भी रुपये भेजी है कि हमार बा जो रुपये भेजी? चल तब ले ले, हक हिस्सा ले ले, देवाई देब तोर। करे तई भगवती काटे कहाँ लेके आए करे? हाँ? लेके आई ना, घर दुआर ना आए हमार। घर दुआर है, तो ओकर काऊ सही से रहा है, घर दुआर ले। यही हम अपन हिस्सा ले रहे ना आई है। हिस्सा ना ठेहुन दे देब, ठेहुन ले ले मामी, आइन हिस्सा ले, बड़की हिस्सा बा, तुहू के दे देब, नहू के दे देब, भजाई देब हिस्सा। काहे ना देबे माई? ई सहूरा देब रे, ई लड़ाई आइब हमसे परदेस से। काहे हमार सबका हिस्सा यही ना आइबा? कवन हिस्सा बा? कवन हिस्सा बा? ऐसे हिस्सा लेबू, लड़ के लेबू, महतारी बाप से लड़े ना पाबू, जानू, जौन हिसाब से आई। तो मैं घर में जा रही हूँ सीधा। हे कहाँ? ई ना, हमें ये बताओ, इतने दूर से आए, पानी उनी पूछे है, छोटकी बुलाए, पानी उनी भी। का रे, त इतना दूरी से बतावत है, त इतना दिन का हमरे लगे फोन ओन है, ऊ जाएगा पड़ोसे से फोन लगाए के रोज बतियात, हमें वहाँ से पता चला। अच्छा, वहाँ से निकरे है, फोन लगाए के बताए, हाँ माई आवत है का, कैसा? कैसी बतलात है? अरे, आ? पूछबू? खड़कू पतोहिए बतिया। पूछबू तू? का हम पूछाई रे? तो काहे ना पूछबू? आई वो हमसे झूठे कहत रही। अच्छा, हम कैसे जाने हैं कि आवत है? तै हमें बताए रहे, तोर मेहर बताए रही। तोहर मुँह खजुआत रहत, यही नाते घरे दुआरे ना आवे। का करे चला आया भगवती काटू, मुँह देखा चला आया माई के? का करे चला आया? वही मेहर लेके रहा होता। बहुते झगड़ा करबू। आ, अपने मेहर के नाई देखत है? बैठी रही। बैठी रही। भगवती काटू अपन गलती नाई देखत है, हम चौची आई चला आई, मेहर एनकर खटिया चढ़ के आए, तुरंत बैठ गई। कौने संस्कार नाम चीज है नाई ने। साला इतना गरमा ताटा। दीदी नमस्ते। अरे रहे दे दीदी के जुड़वावे भी ना आई हो नमस्ते करे, समझू? इतना दिन रहे तो जिए ना देत रहू। आज परदेस से आई गए, तोहे मिठाई गए। ई के है ना साबुन तेल लेके आई है, नमकीन बिस्कुट ते लूटे भी दे जौड़ी आऊ। तोरे लड़कियन के दे देब, सपना जिन देखू। छिरकबो न करब, सड़ जाए, घुनाई जाए, चले। बड़की आऊ है, कब का आइके बैठी है, का मजाल है, पानी ओनी लेके आई गई रहे। अरे कम से कम हम जेठान ही, देवरान जेठान का दुश्मनी होत रहत है, अपने जेठौते के पूछ सकत रहू। ई का कहत हऊ दीदी? सहिए तो कहत ही। वैसे भी हमें तोहरे मोहे नाई लागत बा। आई यहाँ खिस्सा ले भी ना लेके जाब, हमें ये रहे के नाई ने, हम रान परोसे में खाई लेब, उतना बनाए यही। समझू कि नाई? जा खुशबू के मम्मी हमें बिन बनाए होई ही। अब जाबू के हमरे मोहे में ओलियाए जाबू। लागत नाई न गाँव में हईन, देखा, हमें लागत सुनत रही ना जेठान आवता, देखावे बिना सज धज, कैसे मंगतवन की नाई टहरत होई ही, हीरोइन भई हईन। इतना छिनार हम शहर में रह के नाई रहती। इनका देखल लागत गाँव में बाइन, मजे में बाइन की पूरा फैली यही न अकेले। फैलवाइत न, बुढ़िये दुष्ट बाटइ, उहे छोटकई पिरियान बाटइ इनका, हमेशा उही कोरिस रहत है। अब वहाँ रेलब न, पहले चली मनसेधू के अपने पानी पियाई। ए देश के माई, अउतै देखाई दिन आपन तेवर, हाँ, अउतै रंग ढंग देखाई दिहिन, न गोड़ धरेस, न कायदे से बोलेस। अउ अंदरई सीधे हिल गई। अउ भगवती काटा हमार बेटउआ आज लायक होत ना, ई दिन काहे देखित? हाँ, ई चुल्हिए में रहवाइत, हम शहर के पंखा के हवा लेवाई देइत इनका। जौन आए हैं बड़ी खड़ी हिंदी बोलत हइन ना, इनका हम बोलवाई देइत। छोटकी। हे अम्मा हो, गोड़ धरे के लाते से मार दिहिन है। करे सही? और का न? उनकर मोटका भैंसिया केतना रोब रे। इतनी औकात के तई के हम गोड़ नाई धराई दिन, जाई दे। हम त बाटी, टेंशन तई जिन ले, ओकर गोड़ मुड़ जिन धर, जाने? और का कहत रही? कहत रही नाई है, हिस्सा लेबै। हिस्सा लइया भैंसिया, हिस्सा देब, तई टेंशन 1 रुपया का जिन दे, जाने? कुल हम लिखब त हमहिन, कुल हमरे हाथे में बा, उनकरे हाथे में कुछ नाई है। जेतना फेंका तइन बोल ले, बोलाई दी। तै टेंशन 1 रुपया के जिन ले, और कुल करम हमहिन तहिन के लिखब, जाने? और खाना बनाए कहथन रात इहाँ ना खाबे, जाते पड़ोसे खाई लेबे। अरे जा, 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 ऊ जाए, ओकर खड़गू पतोहिया के लगा, जहाँ बनाए बना, उही जाए, उही तो रोज फोनवा लगावत है, उही बतलात है, घरे के मनई नाई भावतेन। हाँ, बगले के मनई भावत हैं, पड़ोसी। का जाए, उही खाई ले, का करता? तब उहीं जाए सोई जाए ना अम्मा, का करे इहाँ सोई ही तब? खाई ले बा, उहीं जाए सोई, ये का करे रही हैं, का बाएं करवाई? उहे कहे कहथन तू ढेर जिन बोला। चुप रहो, जाए दे बोल जिन, जाने हम बाटी ना, हम देख लेत है अबे उनकर हम बौरइये निकारब, जौन बहुत बौराई के आए हैं, बोलत हैं बड़का बड़का ना। अम्मा खाना लिया थी, खाई ले। हाँ ठीक बा, चल आवत है हमहू। उनका बोलवाई देई थे, मार बोलाई बैठी हैं। भगवती काटा, उहउ सुनात नाहीं अंदर, उहउ भीतर आई के घरे में। हाँ, मेहर लइके आए हैं भगवती काटू, ओ फरफराई ले आए हैं। अरे बाप रे बाप, कूलर उलर लइ लेहे हइन। बम्बई में रहि के हम ई कुल नाहीं लइ पाए, गाँव में रहि कुल बनइ लेहे हइन। खर्राटा पंखा अलग से, कूलर अलग, मेंटेन कइ कुल बनाइ लेहे बाटे रंड़वा। एका बताइत है ना, चार दिन में कुल न उजाड़ देहे त बताइत है, इनकर कूलर इहाँ सटवाइत है। ए, इहाँ आवा, पानी पी ला हो। का भा? ला पानी पिए। मिठवा रे। मिठवा अबई अंदर बा, ताला नाई खोले है, अबई ना खोलब, अब ये सब ना रही तब खोलब। कहाँ गए न सब? ये सब यहीं बांध छेके यहाँ अबे ताला खोलब, वही में से कुल साबुन, तेल, साड़ी, नैहरे बिना कुल लइके आई है, कुल यहीं देखाई जाए। बुढ़िया देख ले, तोहार माई लगे बउराई ही। और एक बात सुन, इतना बोला जिन करा कर, झगड़ा जिन करा कर। उन्हें कुल धान पिसान लगावत हैं, आ तू हिस्सा भी दे, तोहे चाहे सीढ़ी तोड़वावे के कहत हऊ। हाँ, तो का भवा? आधा आधा कहत हऊ। तो धान लगावत हईन, त हम भात ली ले आवत ही क्या? का खाबू? तोहइन आज नगद रहत त का करई? हमहिन पागल रहे, हमार माई बाप जौन आन्हर भर हन, तोहे देख के बियाह कई देहन, वही थूथुन देख लेहन तोहर, कहन नगद बा, कई ले, सहूर त देखेन नाई। इतना चिल्लाबू त बाएं माई सुने फिर चिल्लाए। हाँ, चिल्लाए देना, तोहरे माई से डरात ही का? हम देख लेब, तू पानी पिए पहिले। हम तो पानी पीते हैं। पिए। कन्नी गई है, चला आया गाँव में, पागल भई है, ये के पंखा उतना ही ने। बिना मिठाई के पनियो पियावत है। त का भा, हम बोलत है उतना काफी नाइन का? अरे। हमें देख लिए खुदे मीठ होइ गयो हो मो। अरे, तोहार बोलिए त मीठा एकदम बाकी। बा का। और वहाँ किस्सा ले बिना हम लड़ब त तू हमरे ओरी से बोलबा, इन्हें छोटकी के ओरी से बोली। तो काहे लड़बे? आराम से मांग ले ना। आराम से मांग ले, आराम से लेब दही क्या? धान लगवाए हैं जौन हमरे वाले खेते में, दुई हिस्सा बा, एक पूरा एहर, एक पूरा एहर, दुनों में लगाई दे हैं। हम अपने मुँह पुरवाई दे पूरा धान और बेच के तब जाब, वैसे यहीं ना रहे बा हमका। और जौन जोतइये उतइये भाई, वो कुल जोतइये कुल तोहरे गणी में तू का करे बोलत है? याद दिलाई दे कुलों का। ओ बिसर गई होई, लेकिन तू अरे तो सुनत थोड़ी न बाबू, तोसी बतावत है। हाँ, तो ओसी क्या मतलब? तू हमार आदमी है कौन कर? बड़ा है। पिए, कहत रहे ससुरारी चला, ससुरारी चला, चला आन माई पिए। तू पनियो न पिए देबू तो दा, रहे तू पिए के। जुठारा त नाई? जुठारे है। हाँ, तो तहार जुठारा पिए का बीड़ी पियत है? ना। मार जुठारा का करे पीबू तू? चले देखी सामान वामान निकाल ले, पड़ोसन के थोड़ा हे दुलहिन, ये चल खाना वाना खाइ ले रे। जाए दे अम्मा, जा तोहइन खा और उही खियावा अपने बेटवा के, हम ना खाबई। अरे काहे एस कहत है, चल खाए ले, दू रोटी बनाएब, इतना प्यार से बनाएब, काहे हम बताए तू आवत हऊ, बनाई दे त गई बनाए से, चल खाए ले, तोका दू रोटी खाए में का भवा? हमें नाई खाए के बब्बा, हम आपन हिस्सा पड़ोसे बनवाए यही, कौनो चिंता जिन करत तू, जानो। अच्छा, तोहर परोसा पड़ोसे में बा। त का करई है, तोहई खाना पीना निक लागई? त जा वहीं अपने छोटकी के लइके पिए ना मिठान तू है बे। अच्छा सही सही ई बतावा, तोहका उहे पिरान रही, हमार भतरा नाई पिरान रहा का? हमका कबहू तू आपन जानो मानो? अच्छा ई बताओ, हम्मै चाहे एक रोटी दे, चाहे दुई रोटी दे, जब से उ आई ब्या, कुल उहै त देखत, तै उहै सहरवा से हम्मै देखत है। त जब बियाहवा भा रहा, आए रहे 2-3 साल, त हमहू त गड़िया धोए रहे। गड़िया धोए रहू त धोए रहू, त काहे कूद फान के तोका बम्बई जाए के रहा? हाँ, त का भा, हमरे भतारे के बनवे खिए केहू रहा ना, ड्यूटी जात रहे 8 ही बजे, त जाई ने, लड़के बच्चा के हमरे पढ़ाई काज होता, बम्बई में आपन पढ़वावत ही, ये गाँव पढ़ाई, गाँव कौन पढ़ाई होत है? लड़कियन के भविष्य खराब करी अपने का? अरे राम रे, गाँव में लड़कियाँ पढ़ता ही नाहीं हन कि शहर में कुल लड़कियाँ पढ़े जात हन, उस मिनिस्टर होत हन, गाँव से नाहीं पढ़त हन। काउ पढ़त हन? ये 10-12 साल के लड़कियाँ होत हन, लुहाड़ा हो जात हन। देखत ही अब या नगुआ, नगुआ के देखत ही सुरती खाई लग बा, 12-13 साल के बा। अरे तो जब महतारी के संस्कार ऐसा रहे, जौनी हिसाब से तेवर देखावत, उसी लड़कियों बच्चा के अच्छा संस्कार दा, अच्छा से बुद्धि सिखावा, सुबेरे उठावा, पढ़े लिखे भेजा, काहे ना जाए पढ़ लिख के कुछ होए? तोहरे लगे रही बड़ा अच्छा संस्कार सीखी ही ने। नहीं, दिन भर कचर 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 करे रहबू। का रे, हरदम बुढ़िया खराब रहतिन, पतोह ना खराब रहतिन। काउ दिहू इतना दिन में हमें, तू बतावा? काउ देई? काउ दई दिहू? अच्छा, ई बतावा, जहाँ आ जाए की बैठी हो, जर जमीनिया केकर है? केकर है? केकर है, बतावा? ओ, जेकर भी होए, हमारे हिस्सा नाई ने में। बा, करतब करबू, करा धरा रहा, जैसे छोटकी बा, वैसे रहा, काहे नाई ने? छोटकी के मांग टीका बनवाए दू, हमरे के दाई चढ़ाए रहू मांग टीका। अरे, तो उतना उ दहेज लइके आए बा, तोहर त माई काउ रहा, तोका तो उसे बिदा काहे दीन एक साड़ी दे के, कुछ देबे न करिन। तब तक कहू दहेज ना लेबै, और नाई पाउत यहीं आई के रोज ताना मारत हू, दहेज लेब, दहेज लेब। अरे तो हिसाब से कहे रहे, इतना नाई कहे रहे कि कुछ जिन लइका, वैसे छुच्छा ही आओ, गाँठ और छोड़ हमार पड़ता नहीं ना। टाकी, हमार परात कुल दे दू अपने बिटिया टिटिया के, ओकर त नाई कौनो चीज के दे दू, ई क्या छुअही नाई देहेस ना? छुए वाली बात नाई न जानू, का तू पाए रहू, एक टुटाई थरिया लइके आए रहू, ओकर जौन कुल में भरा बा, जौन लइ जाए के लइ जाए नोट में जानू। ओन नहीं के त भरा बा, उहे छोटकी तोहे हर जगह से अच्छी लागत है। कवन बड़का दहेज पाए बा, एक गाड़ी पाए बा, हमेशा पंचर ही रहत है, उही घमंड बा का तोहका? अरे जवन तवन पाए बा, ओकर करतब ठीक बा, तोहरी ना कूद फाद बम्बई त ना आई गए, एक रोटी हम देत बा, तने सुकून में लड़ाई चाहत हऊ का तू? ओकर भतार उ तिही बा, लड़त तू हऊ अम्मा, हम नाई। अरे तो ओकर भतार बा, धान लगाए, खेती बारी करत, खेत कियारी कुल देखत, तोहरी ना भतार ले बम्बई में बिराजत। खात है। अरे तो जे अगर हम यहीं रहती त हम ना करती खेती? करबू, चला करा, आई हऊ के तब तब लड़ा, तब चला कर तू काहे? कबहू जब से आई है भी ये कबहू खेते में गोड़ धरे है, चली हम खेते में। अरे तो तोहर तेवर इतनी बड़ी, तू खेते में गोड़ ना धरबू तो काव खाबू, घंटा लेबू? काव खाबू? हाँ? झूठे ही हम चली आए, मनसेदू हमार कहत रहा चल नैहरे, चली गई होई तब आओ। तो चली जा बहिनी, नैहरे चली जा, चली जा, का करे यहीं चली आऊ तू? जाब त है यही। हाँ, उही नैहर में ले लू बिस्सा, ले लू, उही महतारी का लिख दे। हाँ। हाँ। तो चली जा, ले ले अपने नैहरवा जात हूँ तौ, केहू पूछत त नाय, राखी बान्हे बिन अगवा से लुलु लाद के चली जाबू, एक पौआ नरसा लइके। करे भतार काटी, हाँ, हमरे नैहरे जाए जिन, गोड़वा काट खतम हम जाए जाने। चला अम्मा बोलवावा जिन। जात हूँ तो दुनो भौजाई तोहर तोरवा बिरवा कही कि बुढ़ाई जाए, तोहर इज्जत नाई करती, और हीरोइन बनी है हमरे आगे बड़का। करे तो हमरे नैहरे गई रहे देखई। देखई, सुनती नाई। सुनती नाई, हाँ, बड़ी सुनत हूँ। नंदिये बियाह में आई रही मामी ओमी, देखत रहे केतना तोहे मानत है। अरे चल, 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 पहले अपन बहिनी तोर भाग गई, पहले ओका देख जाने। तो हमरे बहिनी के भाग गई, ओपे काहे चढ़ गयू? काहे ते हमरे नैहरे चढ़ गया रे? तोहरे बिटिया की नाई 10 जगह 10 थरियम खाएस त नाई हमार बहिनिया। अरे जैसे प्यार करे, जेकरे संगे सोए सूस बियाह कइ लेस ना। अरे इहिन त इज्जताई रे, भाग गई पराई बियाह कइ लेस। और कौने जाते न कुआते से, जाने? चला, चला। हाँ। जेकरे संगे सोई तोहरे बिटिया के मुसलमान राखे रहत नाई कहू। कारण के देखे रहा रे? हम देखे रहे। ए! दाई घरे पकड़े कहत रही, पतोहिए बताओ जी, ने इज्जतिये धोवाई जाए, कतौ खेते में जाए के बतियाई, कतौ ऊखी में जाए के बतियाई, कतौ ये कोने अतरे ही, हाँ बेबी बोलो। पहले चल, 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 ते आपन देख। चला, पहले चला। आपन चरित्र देख, हाँ। हमरे बिटिया को ऊपर हाथ फाटै ला, हाँ, बोले ना कर, करे के हमरे बिटिया कैसे बात उठाए रे? हाँ, हाँ? कैसे हमरे बहिनी कतौ भाग गई? तो हमरे नैहर तक ना गई होत, ना उठाए होई बा। हाँ। हमार बहिन भाग गई, आई त रही छिनारत लगाई दो हमरे बहिनी पे। के छिनारा लगाई तू? काहे वैसे रही रे? हमरे बेटवा छोटका से बतलात रही, काहे बतलात रही रे? उतना जीजा है लगी, हंसी मजाक उतना चलत नाय। तू तो पुरनिया हो, पुराने जमाने खाए लात हू, के बोले बतिये भतार होई जाए। का करे जीजा है तो छाती पे चढ़ के बैठ जाए। हाँ, बैठ गाल मिसवावत रही खटिया पे, पहले अपन बहिन देख। गाल नाय, गाल मिसवावत रही, तू तो कहबू। नहीं, तो काहे का लगत देखबे? रान परोसी हान है। तो जाते नहीं का बैठी है रे, रान परोस जाए हिस्सा ले। तो हमार हिस्सा दा, हम चली जाबे। ना देब रे, का करबे, ना देब। ऐसे जबरदस्ती हिस्सा तै ले लेबे हमसे? रुका, पुलिस बुलाई देता ही ने। पुलिस का कहिए रे? हाँ। पुलिस रोवा भर नहीं समझी जाने। हाँ, चला, दे देबू पैसा, उहू के घूस दे देबू, बंद हो जाए। काहे तू जमीनिया नाई बांटत हू, जब ले जीबू देबू न का, वैसे मर जाबू, गड़िया मुंगरिया नाई निकाल लेबेन करे सबके। अरे राम, ऐसे निकलवाई ले, लिख देब, लिख के जे मर जानू। अच्छा, उही के लिखबू? और के हमार भतरा नाई पिरान रहा। तोहार भतरा, हाँ, ओकर पाए रहू, उसरे में पाए रहू ना हमरे भतरा। अरे, तोहार भतरा पिरान रहा, काहे नाई पिरान? लेकिन तोहार भतरा जितना तू कहत हो, उतना भतरा तोहार करा। अब ना फोन करबू, बेटवा, गांड गोड़ पिरात, पैसा भेज दे। अरे राम, मार रोकड़वा भेजवाई दू कि पहले तोहर साड़ी से, मेकअप के सामान से पैसा तोहर बचे तब हमरे लगे आए। महीन हरा के दे है, तोहार त चाल है, रोई रोई पैसा मंगाई लेबू, जहाँ चार पैसा पबू गरमाई जाबू, ले पकौड़ी, ले मुर्गा, ले मछरी, छाना फूके पे लगी रहबू। कुछ बनाए है, कुल उजाड़िन त दिहू, या एक कपड़ा ही लैस धई ले हन, हड़पे चक्कर में सब पड़ा है। इतना जान ला अम्मा, नैहरे एक फोन मार, मार भाई बाप आई जइही, इही खड़ा होई के रस्सी लेके इही नपवाऊ, इही तकतई रह जाबू, और चश्मा निकाल कान्हर कई देबे, जान ला। ए देखा, ज्यादा बड़ बड़ जिन बोला जानू, नैहरे घमंडे कूती हो भतार भूजाऊ, चली जा नैहरे, बैग उठाऊ अपन, ई लागे नैहरे ले जा, उ आए जिन जिंदगी भर, जाने? आए कदम जिन धरे हमरे घरे। हमरे खेते में जितना धान लगा, चला अपन धान उपारे। का कहू? हाँ, हम ओकर बाउंड्री घेरवाई के ताला मार के जाबई। धान उचरवाउबू, बाउंड्री घेरवाउबू, भौजी हमार। रुपया करोड़ कमाए के दे हऊ। कैसन भौजी तोहार? अरे मामी, भौजी हमार रंडा हो जा। कुल कहब रे, तू तो हमारी इज्जत ना कर। तू रंडा होई जे बूढ़ा। काहे रे? हाँ, पिराई ले। पिराई ले आगा। बुढ़ाई दइये स्टिक मटिक कइके बैठी जैसे हट जा। का रे, राड़ रे वहाई का? राड़ रे वहाई का? नाही पीतू काहे ना? हाँ? हाँ, लड़के बच्चा काहे नाई लइके होती है जानत हू? लड़के बच्चा यहीं आई जाई, संझा के तू बुढ़ऊ के लई भीतर आई जाबू। उन्हन कहत है ना, अबई तक बुढ़ाई दइये दादी दादा के लगे सोवत हिन, लाज तोहरे नाई लगत। हमार लड़के निकुल कहत है ना, हम दांते के तरे उंगरी दबाई लेइत है। अरे बाप रे बाप, बिना तोहरे सोए होई गल, उठ भी आई जाऊ, छतराई दू। हाँ? नाई सोई रहू, पाना रठवाई दू। हाँ? कतौ गऊ आलू खेते में भल्लस निकर गयन, कतौ गई रहू जात के लगे पीसत रहू मूड़ी निकर आए। अरे तू आपन चिन्ह बतावा। अरे तू जमाना रहा एक जवन जाते के लगे होयन खेते में होयन। आज के हइन बिना हॉस्पिटल जाए बिटिया बेटवा पैदा नाई होतन। 17 सुई लागत, अब बाटल चढ़त, तब जाके होतन वो ऑपरेशन हो। तोहरे बिटिया के चिरवाई के भवाता। ऑपरेशन। कहत रहो बिटिया जाए तो उल्टा कैसे चीर फार के निकलवावा होई जाए। बिटिया के दाई बड़ा पिरियान, हमरे सबके दइये कहत रहू, हइसे टांग फैलाए के चला करा, तब नॉर्मल होए। और का? नॉर्मल थोबई करे। एक बेलना लई ले, लागई हिके तो है, बुढ़ाई दइये तब तू कायदे के रहबू। चल ही, चल, हाँ। बेलना लेबे, मंगाई के डंडा, हाँ? देखा अम्मा, होन्नर जिन फाना, आई है प्यार से अगर हिस्सा दे देबू ठीक बा, नहीं तो जानता हूँ ना, सीधे अंगुरी घिउ न निकले, टेढ़े अंगुरी टेढ़ कर, निकले। तै टेढ़ कर, टेढ़ कर, आओ दे। टेढ़ कर निकाल, निकार ताई। निकार के देखावा ताई। हाँ, निकार देखाओ, निकार देखाओ, भतार भुजिया ताई देख ले तो हम जमीन। आ जाए मिस्त्री बोलाओ। हाँ, बोलाओ तो आज हम देख ले कितनी औकात बा, बम्बई के रुपये देखाओ, भगवती गाड़ा के घरे मिलब रे, बोलाओ ते ना निपट ले ऊ से, बोलाओ। दोगलवा के बोलाई ले, छोटका के जौने के पियत है। बोलाओ, बोलाओ, उहुस मिल लई हम। नाही, मोछियावा के बोलाई ले। मोछियावा के जौने के लग पियत हो, जौन पिरान राम सब तो सौतेला है ने। नाही, होए कुल हमार देखत, बुढ़ाई दाई किरौ नहीं पड़े। हाँ, किरौ नहीं पड़े। तो कहो, तोहरे किरौना ना पड़े, तू हूँ बियान हो, तोहरा देखाए आगे, जैसे आगे करबू, वैसे धरा रहे। देखू, कोढ़ ना चुअत कहू। हाँ, हाँ। बियान हऊ ना, बुढ़ाई जाऊ, किरवा उहे के निकारे। बस मिस्त्री बोलाए है, आधा घंटा में आवत होही, पूरा जोड़वाई के अपने हिस्सा में कइले। पालक भाभी। हाँ, खुश रह, चला आया तौ। अरे, ई कहत रहे मिस्त्री को फोन उन के रहू का? हाँ, मिस्त्री के फोन त करे रहे, तोहे बताई देहन का तब से? अरे, त जना, तोहे जानत हन, इतना दिन से परदेस हऊ, तू नाव गाँव बताऊ है, त हमें फोन के रहन, कहे, "भैया, का बनवई के बाटे, तू ना बता, तोहार भौजी बतावत हइन।" तो हम कहे, "यार, अइसन तो कुछ ना बनवे के बाटे," तो हम कहे, "रहे दे, जी ना आवे, हम पूछ ले तब तो केथा बताऊ।" बिन तू मालिक है, हरक दी है? अरे, तो हम कहे, "पहले पता कैली का बनवे बिगाड़े के बाटे, ऐसे ही बुलाई ले मनमानी।" चाहे जवन बनवे बिगाड़े के होए, कुछ कहे रहे तब ने। अब तू सब आपन हिस्सा बनवाई ले है, हमार हिस्सा छूटा बा। हम कहे, "हमहू ही में आपन न्याय से भराई देत ही, बिहान का उबई आपन जोड़वाई लेब रहब। अब जब अउबई तब तोहरे कमरा में घुसरब का, सुगर बारा भर रहत है।" तो बरसतिया बीत जाए दे, तब जोड़वावा। ई कवन बात भा? तोसी सबसे पूछ के हम जोड़वाउबे क्या? अच्छा, ई बताओ, भिंडी सिंडी लगाई बाटे, कुल काम कराई देबू, कुल टूट टट जाए? टूट टट जाए, टूट जाए, के कहे रहा हमसे पूछ के तू सब भिंडी बोए है का? तू सब तो पूरा बगीचा बनाई ले है घरे के। और वैसो भी ये घरे के बड़ हम सब है, हमार सबके चले के तोहार। केहू के चले, आखिर देखे रेखे है, इतना दिन से कुल देख ताक के कब्जियाए है, बचाए है। अब थोड़ा समझा, भिंडी सिंडी फर गया, ओकरे बाद गर्मिया में बनवाऊ तू काहे ना? नाही, ऐसन कुछ न होए, बने तब वहीं बने। ऐसा ही है, यहाँ आवा, बोलाए देता ही, तू सब भाई भाई समझ ला। का बा? बैठा, ए कहत हन बरसात बीती जाए दे तब बने। कहो। अब हम का कहबे करी? रात भर खूंटा गाड़े हन। जब घरे में मेहरारून के चलत है, मनइन के चलत ना है। अब तू कब से आई है, हमें क्या पता। अब मिस्त्री सहेजे रहेन, अब हम ओके हरक दे, हमें क्या पता घर बनवावे के बा, दीवाल जुड़वावे के बा। ई ना, ई बतावा हमें, कुल तू ही सब व्यापार बा? अरे हम जानत थोड़ी रहे यार कि तू सब आई है भैया। मेहरारून चक्कर में यार हम सोचित हमार तोहार झड़ाई झगड़ा ना होए, लेकिन ये सब ना लड़ाई झगड़ा लगाइन बनी। लगाइन के बनी ही। त काहे तोहार पिरियात तब? हमार ना पिरियात भौजी, बनवावा, हम फोन करके बुलाए देते हैं। इतना समझदार होता ना, तो आधा बनवाऊ तो आधा बुलाए कहता, "भैया हो, आधा छोड़े है तुम्हें भी।" छोड़े ना यही। अरे, अब हाँ उतना ना, ना, अब हाँ, चुप रहा, अब हाँ नपवाई ले, यार 13 फीट ले आई, यार 15 फीट छोड़े आई। हम जानत रहे काली की चाइन होए। अल्लाह, 3 फीट छोड़ा, वही सीढ़ियो तोहरे कायम बा। ई सीढ़िया से तोहू चढ़ा उतरा, ई सीढ़िया से हमहू चढ़ब उतरब। एक काम करा, हमें तोहार सबका भाषण और रामायण नाय सुने के बा, जाना कि नाय? ये महाभारत जिन फाना, मिस्त्री के बोलावा, काहे हरक दिए मिस्त्री ना आई ही, केथा बिन मिस्त्री आई ही? इतना दिन से तू सब परदेस रहा, यहीं देख ताक रखाए आई, ता यहाँ आज कब्जियावे चक्कर में पड़ा है। देखा, छोट भाई है। काहे आई? काहे नहीं बतउबा हमें? अरे तू यहरे के लेबा? तू छोट है, बड़ा है? हो, अपना बना देत है, ले लो, हर ले ले। काहे हम ओहर लेबई? काहे ना लेबे? एहर से बगले से रोड गबा, हम ई लेब, कू लेबई? एहर से बगले से रोड तू छोट है तो जवन हम सब देब ऊ लेबा कि अपने मन खोबा? अरे ई कौन बात है? इतना दिन देखे राखे है भैया, देखे ताके है तो दूसरे का हिस्सा लेबा, देखवाई? हाँ, हिस्सा लेता ही। तो है के कहे रहा देखे बिन, हमार रान पड़ोसी देख लेते ना, बुढ़ियो के तो अपने कब्जे में कई लेत गा है, तोहरे ओर से बोलता। अब कैसन बुढ़िया रड़वा कहत रही, तीन हिस्सा लागे, उहू के हिस्सा लागे। अच्छा, कहाँ जाए माई? माई कहाँ जाए? लागे ना। काहे उनकर लागे? दुई बेटा बियाह नहीं, 4 फीट जमीन है, बुढ़वा कुल दारू पी पी बेच खाई ना आयस, इहुम चली बूढ़ा के हिस्सा लगाई। 4 फीट जमीन बा, 2 फीट हम ले लेत है, 1 फीट तू ले ले, 1 फीट माई के ना कोई दे। अरे राम रे, हम सब चूतिया देखात ही। इतना दिन खियाए पियाए है माई के, पाले पोसे है, दवाई दर्पण कबहूँ पूछत गया है? कहाँ ना पाले पोसे रही माई? पाले पोसे रही। ये एहसान कर रहा का माई पे? एहसान तो करबे के है, ले गया होता, रखे होता हूँ बम्बई में। कहत रहे चलबे ना के सु, का मार छोटका है, छोटका है। तो नगदाई कहत रही, छोटका कौन गलत कहत रही? वो आज छोटका खाना बने ओने ना, बात खत्म करत जा। कैसे ना बने? जहाँ जाए को वहाँ जा जा। बड़की माई तोहर दौड़ी आवत हन, देखी त ना, नहुक झेल लेत ही। बड़की माई का कहले ही? का हवे दीदी? का हुआ बोला? इहे कहत हई हम आपन हिस्सा लेबे त तोहार भतार मिस्त्री के मना कई देहेस। बढ़िया त बा, मना कई देहन है। केथा बिना मना कई देहन, तू मलकिन होबू अब? कैसे हिस्सा लेबू यहाँ आइके? काहे ना लेबै, हम आपन हिस्सा ना लेबै? जा बम्बई में रहा लइके। कैसे तई कह दे बम्बई में रहा? अरे, अरे, कैसे देख लिया। कैसे? नहीं, देख, देख, कैसे? ई कौन बात है? भले मारत है। हाँ, कैसे कह दे, बतावा? है भाई, झगड़ा झंझट करता है। समझा ना सकत है। नहीं तो मुँहे से बतिया। काहे समझाई दे? एक मिनट, तू हटा। हाथ उठाई हमरे ऊपर। हाँ, नहीं का कई लेबू? देखा कैसे मन से बचावता। नहीं कुल करम कई ले दे, हम 1 इंच बनाई बिगड़े न देबै। बिगड़े न देबै। खूब मार पीट ले दे। कैसे न मिले? हती ही तू बूढ़ा के सेवा करा ने। काहे? तू हईन करा ना। हाँ, ते काम इतना दिन हम नाई करे रहे का बूढ़ा के सेवा? बनवा अउ बनवावा, कुल करा, लेकिन माई काजू से लग तू सब रहा। ई कौन बात? हटा। हेसी एकदम। ई बहुत बोल। ई का बोलत हउआ? ला। ले। अरे। ला। अरे। माराई दे। और मार। तोरा नी क्या फाने है? हाँ। हाथ उठावत हैं, छोट बड़ा ना देखत हैं, मार और। मारे और मारे और करे। हटा, इधर आवा। हाँ, इधर आवा, आवा ना। निपटबू का? ले, आवा, ला, ला। बतावा। ला। का कनो मारत हऊ है? तू काहे हमका मारत हऊ? देखा भतार गाड़ी मारा जिन, बताई देता। देखा भतार गाड़ी हमका कहा था छोट है के। अरे, अरे, अरे। भतार गाड़ी। मर्दन चढ़ के रे, मार, मार, हमें कैसे मारी? ई नदी गौर ना उड़ाई, बचावे चाहता है, मजा लेता है। तुमने छोटी छोटी हाँ। हम का करी? ओकर भतार देखा कैसे लोहकारा देखे तू है। हम और काफी मार ओके। मार मोटाई पचाए दे बम्बैया वालन की। अरे कैसे ओकर मार, मार काहे पिछड़त है? मार। अब हम मारब न त भगबा मछिया हूँ। बम्बई वालन की यही रहत है, कमाई कहीं ने। त हम अपन हक हिस्सा ना लेब का? ना लेवे देब का करबू? ना लेवे देबै। अकेले फैली ही, काहे बम्बई में रही? इतना दिन रहे, गाड़िए फैलाए के रहत रहू। हाँ, त हम सेवा करत है, तब इहाँ रहत है, समझू कि नाई? समझू कि नाई? देख ला, मुँह खोल कैसे बैठी बा सामने मेरे। त का करे? ये मन बढ़ावा ये नाई मुँह खोले हैं। भौजाई है तोहार। भौजाई है त का खोल देही? अरे खोल देही का, मुँह न खोल बैठ सके तोरे सामने? हाँ, इनकरे सामने नदी ग्याड़ू संगे, इनकरे सामने मूड़ी तोपी चली। हाँ, त का हम तोरे आदमी के संगे मूड़ी तोपी का? खोल ला गाड़ियो, खोल ला तू ना। तू खोल ला ना। हाँ, खोल ले, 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 देख ले। हाँ, पीना है तोरे बड़ा। अरे, इन्हन के मुँहे जिन लाग रे। जिन लाग रे। हाँ, इन्हन चल, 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 निकल। नोटी गर्मी बाटे। नोटी गर्मी लेकिन ये गाँव नोटी गर्मी न चले, काहे न चल पाए? कहाँ जाबू? देखा कैसे बनत है, देखा। बूढ़ा के दवाई पे तो पैसे ही नहीं आटत रहा। मेहर इनकर हरक दे जिंदा। तोहरे बहुत आटत रहा ना, तू करा। तोहरे आटत रहा, काहे रोवत जात रहा? हम ही कुल देखे। काहे रोवत जात रहा? चल रे, तई घर में चल, निकल हट। जो रे, जो। चल। जब पी ले, जो एकदम और सोई ले। और कह दे अपन अलगे बनाई खा ले। हाँ, तो हमने पिए तो तई पीबे का? हाँ, ढेर बोलबू। आई, आई, आई। तू कमजोर है। बहुत सही। लगा भाई दाना खाए हो ना, मार ना सकत हो, मोटाई गई उतना। मोटाई गई हो। अब हम क्या अब हम तोहका लगी तब। नदी गाड़ू नहीं, तहिस बिया का जिंदगी जर गए। कुकुरा, चल नहीं हरे, चली आओ। चल। अरे।